हमें एक ठे नीली कलर साड़ी ऑर्डर कर। हमहू ब्लैक। अरे मोरी मैया हो मैया, कपरवा फोड़ लेस। का बा रे? का बा? दीदी, लाग ना है? लग गए। ई का चड्ढी बंडी? चड्ढी बंडी ना मंगावत है, चड्ढी बंडी देख देखावे दीदी। तो मंगाई दी का बुढ़ाई में चड्ढी बंडी? अरे, कबो तू चड्ढी बंडी पहिरे ना है, इहे तोने चड्ढी बंडी देखत है। अरे तो हमने के जमाने में पहिर ले ना। हमार छाती जुड़ाई भी जाना। जवन चाहत रहे थे, हमें मुँह खोले ना है। बुढ़िया हमार खुदे फाइनल कई है। आपन अकेले अछल बिछल कई एकदम रहा, एकदम ऐसे आराम से सुधर ऐसे ही हाल रही ना, हमरे लड़का बच्चा ना होइहैं, बझने ठाट ही पड़ी रहबो, बुढ़िया ताना ऊपर से सुनब। तो देखा बड़की खोई, बड़की अब वहाँ से ताना मारा स्टार्ट कर देब। तो का बताई नदी गाड़ी सुबेर होई गए, बस चल रही। न निरमा बा घरे, न साबुन बा। अब का कही थे, हमार जौन बुढ़िया बने, वो बहुत बाहर खाल बा। आवा, लियाए बट्टी बट्टी धर रहा है, इकट्ठे जौन मारी मंगाई लेई थे, एकदम मार घिस घिस बहाई देंगे। ओनहु जब खत्म होई है, तब न रगड़ी है। ओकरे बाद बतावा, सियाने के, सियाने के लड़िकवन के साबुना घिस घिस खत्म कर देते हैं। नदी गाड़ू खाली 76 ठे होवाई दे हैं, होवाई फेंक दे हैं बस, और कथो ख्याल ना रहते उनके। आवे बताई थे, उनकरे माइयो बताई, कोनाहू बताई बाबत जाए, घूम घूम आइए चार थरिये खाली खाए के चाहिए इन लोगन बस, और कथो ख्याल ना रहत, खाए के मिल जात बस, कुल काम खत्म भइल उनके। चला बैठा, नहाए तो हूँ।